आसिफुद्दौला चाहत नाहीं रहे कि जौन बिल्डिंग वह बनावें, ओमा कोनो मेर के कमी रह जाए। तो सोचो कि वह जमाना में 1780 में एक ठो विज्ञापन यस निकरा, जोने में ई लिखा रहा कि एक सब नक्शा बनावे कि इमामबाड़ा कैसन देखाए परी, रूमी दरवाजा कैसन रही, और ओके खुली प्रतियोगिता हुई। पूरे हिंदुस्तान से जे होए, और बल्कि दुनिया में जहाँ होए, उ आपन बनावे और बनाई के भेजे। तो दिल्ली में एक जने रहे आर्किटेक्ट, उनके नाव रहा किफायतुल्ला। किफायतुल्ला जोन बनाई के दिहिन, उहे अंत में फाइनल भय, और वही के आधार पे इमामबाड़ा के और रूमी दरवाजा के बनावे के काम शुरू भय। अब जब किफायतुल्ला बहुत दिन जियत रहे, आसिफुद्दौला जब मरि गए ओकरे बादो, तो पहले आसिफुद्दौला जहाँ दफनावा रहे, वही म बगली म किफायतुल्ला का भी दफनावा गए। माने जे आदमी बिल्डिंग बनाइस और जे ओके बनावे के नक्शा बनावे वाला रहा, दूनों अगली बगली। ई एक मिसाल और दूसर कहूँ हेरे में दुनिया में शायदे मिले।